चार दिन बचा है त्योहारी, अब पप्पा फोनो नहीं करे। जब तक पप्पा राज रहे तब तक त्योहारी लेके आए। अब भैया राज जाइए तो लागत भैया तर त्योहारी तो लेबे नहीं करिहैं लागत है। चला, कौनो बात ना है, लेके अइहैं तो जाओ, ना अइहैं तो अपने घरे बनाई खाब जौन है जौन, का करबे अब। झूठो ना खोज खबर लेत है कि झूठो खोज खबर ले ली बहिनिया का कम से कम। यही चला तो भैया फोन हमरे आइ गए, देखी तो उठाई तो का कहत है। हेलो, हाँ भैया, तिवरिया खाए? हाँ ठीक है, चली अइबे। तोहरे ना गाना, तोहे के कहत रहे कि भैया हमार फोनवा नहीं करे, अबकी लागत है, लेकिन तब तुमने फोनवा आइ गए। हम कहा तो भैया अबकी बलैबे ना करिहैं तिवरवा के, लेकिन तो तोहार फोनवा आइ गए, तो हम कहा तो भैया अबकी बुलाए लिहैं। अच्छा, उन हो भैया, ठीक, दोनों चला जाइए और का। ठीक है भैया, ठीक है भैया, नमस्ते। देखो। का करत ही हो? कुछ नहीं भैया, फोन किया रहे। का कहत रहे? कहत है तिवहारी खाए चला आओ, हाँ। चला आई है, तू चली आओ। अच्छा, बुलाए ली? चलो ठीक है। तो मतलब जाबो लेकिन? तब कहीं ना जाए नहीं पड़ी। बप्पा तो नहीं करे फोन ना? बप्पा तो नहीं किया रहे। तो बप्पा फोन करे तब मानो, भैया का राज अभी ना है। लेकिन हाँ, बप्पा तो का तोर बाट के अलग होई गए ना। हाँ, वही तो। भैया तोर अलग होई गए, बप्पा तोर अलग होई गए। चलो कोनो बात है, चलो खाए हो, का दिक्कत है पान? वही तो पंचमी राम है, सोमवार पंचमी है। सोमवार के है? तब। अब 28 तारीख रक्षाबंधन हो कहा था। हाँ। तो हम तो सोची था ना कि पंचमी के ना चलो। तब कहीं चलबो? रक्षाबंधन के चलो। रक्षाबंधन के जान तू का है, फायदा बहुत रही है। 100 रुपये मिठाई ले लियो, 20 रुपये रक्षाबंधन ले लियो और 500 कमा के चला आओ भैया से। गाड़ी हमें तेल पेट्रोल के लिए खर्चा निकल जाई। नाही यार, दिमाग ना लगाओ हमसे। तो त्योहारी जाबो, फोकट के खर्चा होई। देख तो केकर फोन आई। बुढ़ऊ फोन कीने अब की। पनिया में का? हाँ, हाँ। हेलो। हाँ, हाँ, नमस्ते पापा। अरे, हमरो बढ़िया, अपने बताओ हाल चाल। का करित है? अरे, का करित ना, ये खाना पानी बनाए बैठी रही न, हमारे पिठिया बहुत जोर खजुआत रहा। नाही, नाही, खजुली नाही भवा है, ऐसे फुंसी निकल गया छोट छोट। हाँ, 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 दवाई ववाई लिहे, ठिकाई गया, थोड़ा बहुत अभी है। हाँ, हाँ, और तो सब बढ़िया है। अरे बिटिया, तो ये हाल चाल ठीक है, वो बढ़िया है, वकर ना ठीक रही, वकर तो चारों चूर बराबर रहत है। हाँ, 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 घर परिवार सब बढ़िया, सब ठीक ठाक। आपन बताओ हाल चाल। अरे अम्मा का हाल चाल है? हाँ, अरे बेटउआ से बोल चाल भवा कि ना है? ओकर सारे तो हमेशा मुँहे गाड़ फूला रहत बाटे, जब देखो तो झगड़वे ठाने रहत बाटे। अरे उ तो हइये भाई, जब कहाँ है पतोह आइ गई तो रुतबा तो चेंज हो ही जात बाटे। पकती का करबू? हाँ, हाँ। झगड़ा बजावा था का है घर में यहाँ? चुपाई मारे तो ठीक है, बतवा दी। चुपाई मारे रही। अरे कुछ नहीं, नहीं तोरे सरियर का हुए। हाँ, सरियर का हुए। हाँ। आपन ना देख पाए, दूसरे सबे देखत है। इनका तो बतिया अलग रहत है। हाँ, हाँ, तिवहरिया तो है। हाँ, सोमवार को तो शायद है। अरे, तोरे भैया फोन तो किए रहे इनके लगा भाई के, 10 मिनट पहले। कहा दे चली आयो बहिनी, अपन जौन कुछ जुरी अटी तौन खवाई पियाई, अपन बार विदाई देब चली जायो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, बेटउआ तो रहा, बताइए ना, बेटउआ तोरे फोनवा किया रहा। हाँ। वो तो उनके फोनवा कटा है ना, ताकि तार फोनवा आवा बाटे। अच्छा। चलो ठीक है, चला अइबे और का। हाँ, हाँ, उन्हों ले अइबे। अरे अबही ना हो, थोड़ा समय लागी। और सुना है कि बिटियो को अपने बियाहो ठाने हो। अच्छा, चलो ठीक है, कई धई जो छुट्टी हो जाए, पाँच ठो मूड़े बोझा हलुकाई जाए। हाँ, अच्छा, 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 ठीक है, ठीक है, चला आइबे, परेशान ना हो, हाँ, चला आइबे। हाँ, लेबे, नहु लेबे। अच्छा, ठीक है ना, हम जा रहे काम पे ही हैं, तो फिर बाद में बातचीत करबे। अइबे तो वही लागे, इकट्ठे मुलाकात हुई, बातचीत हुई। ठीक है, पाए लगी। अरे बाबू फोन किए रहे। का कहा रहे? अरे, वह कहत रहे कि मतलब बेटवा फोनवा किया रहा कि ना किया रहा, तो हम कहे किए रहे। लेकिन उससे सारे मतलब का है, है ना? कहा रे भैया हो चला आयो, अपन खाए पी जाए तर तिवारी के। हाँ, बिहान लेके तिवारी अइहैं घरा। अइहैं बिहान? हाँ, बिहान अइहैं, कहा रहे। बिहान अइहैं। तब चले बाबू का खाए पिए वाली है कि ना? हाँ, ये घंटा में भाग जाओ, जो रात ना रुके अपन। ठीक है? ठीक है। चलो, खा जाओ। और हम तो ये सोच रहे हैं कि यार, इसे पंचमी में खर्चा ढेर लागी, और लाभ तो भाई दिए तब कुछ हो पाई ना, कौन पता दिए थे कि ना दिए थे। और रक्षाबंधन के शर्मा शर्मा तो 500 रुपया दिए, तो धोती दिए, और हो सके हमहू कपड़ा उपड़ा मिल जाए। हम पंचमी में जाबे। अब भैया तो हाँ जिद है तो चलो पंचमिया के, तो फिर 10 दिन बाद, 8 दिन बाद फिर रक्षाबंधन हो बाटे, हाँ, डबल खर्चा पड़ जाई, डबल खर्चा पड़ जाई हमार। का भाई? और तुम्हें पता है सर, कमाई धमाई है नहीं, बराबर बंद रहत है। तोरे मार नैहरा छोड़ दिया अपन। अरे हम भी तो नाहीं कहें तू नैहरवा पान छोड़ दी, नैहरवा जाओ। के तो कहे नहीं, बताओ ई। अरे जीव का दान तो पाई गई, कम से कम फोन में आई गए, यही बहाने। दान तो पाएंगे ना, हाँ, यही बहाने। चलो, जब नाय मानबो तो चले और का। तब का? एक ठो बात कही। अरे, एक ना तो दो चार बात कहो। गुस्सा हो तो ना? काहे गुस्सा? गुस्सा वाली बात तो बिल्कुल गुस्सा ही जाब। कही था ना। हाँ, कहो। ये पंचमी नेरान है, ये है। हाँ, हाँ, वो तो पता है। और चलो, पंचमी हमें कह दी हो। हुआँ, तोरे बाबू हियाँ? हाँ। हाँ। अब ये और बाद रक्षाबंधन नेरान है। अच्छा, हम समझ गए। मतलब, चली तुम्हें पंचमी कह दी। हाँ। रक्षाबंधन पर रहो, हाँ। फैलहारी से ना। हाँ, समझ जाते तो अच्छा रहता जाता। हाँ, लेकिन समझ तो गए है, इतना हम चूतिया ना है। ठीक है, कि चली 4 दिन के पहले तो छोड़ दी हुआँ, और अच्छा पंचमियो रहो, रक्षाबंधनो रहो। और ये जो हमारे घर खेती बिलाए, वो तो भाड़ में जाए। सारे घर के जिंदगी भर बिलात है। तो बिलाई काहे ना भाई, जो दुनिया भर टीम झाम पसारा है, खेती बाड़ी है, तो बिलाबे करबे करी। जिंदगी भर बिलात है। ना करबो तो के करे आई? अरे जाते हैं, पंचमी खात रहते हैं। हाँ। और रक्षाबंधन रहते हैं। हाँ। तो चलिए तो रक्षाबंधन, अच्छा। बांध के। अब हियाँ हम अकेले रही है, अकेले बनाई खाई। अरे तो बनाए खाइए, कहाँ बनाए? तो हमरे बस के बात ना, तुम्हें का करे करती हम लेके आना है? हैं? छींक दियो, अब पूरो ना परी हमें लागत है। छींक देन लागत हमें जाए परी हम। जाए ना परी, छींके तो कहते ना जाए परी। छींके में कहते जाब है। हाँ, जाब है। हाँ, छींके बहुत नीक है। अरे, तू ही बहुत नीक, छिकिया काहे ना नीक रही? तब का? हाँ, वही तो कही, तू बहुत नीक है, तब छिकिया तोहार नीक ना रही। तो वही हम कहते हैं कि इसे नाय मानत बाटू, तो पंचमी में चलो, फिर रतिया भरे में भाग जाओ, समा भरे मियाँ, और फिर चलो पर रक्षाबंधन हो के। ना। हाँ। नहीं, मैं ना ठीक आता। तो जैसे चलो, साथ दोनों का आई। ई लगे चलो दोनों का आई। ना ही तो मैं ना ठीक परी भाई। काहे ना ठीक परी? तो बतेबो काहे ठीक परी? तो कुल मिला के रक्षाबंधन हो, चलो तो कई बार। रक्षाबंधन हो की? हाँ। ना, हम त्योहारी, जब त्योहारी लगे हैं, त्योहारी जब खाए तो का पता हो चाहे। चल ठीक है, जाए, वो सब हटाओ, बताओ कुछ भवा खाना पनिया? सब्जी रोटी बना है, अब गैसो खत्म हो गया है। गैसो फिर खत्म हो गए? हाँ। फिर भरा लेके फिर खत्म हो गए? फूट गए लोहवा। कौन लोहा फूट गए है? बिचवा में लोहा फूट तुमसे कौनो काम सुद्धे होत बाटे, कबो लोहवा फोड़ देबो। जब बना खा लियो। बना खाई लियो। हाँ। कबो लोहवा फोड़ देबो, वो तोहार गैस होए खत्म हो जाए, कबो कुछ खत्म हो जात है। तो यही बत्ती खोए मुझे, यही बत्ती हम कचान है, तो यही से कचान है। ए, तो कचान काहे ना रहबो? जब जे कमाए लावत है, उनसे पहले पूछो, कौनी विधि कमाए लावत है उन्हें? कमाए लावत हमारे था। हाँ। चलो, का नहीं रहे। नहीं रह गया, तू चाहता ही यही फैलाए में रही हुआ। तब। हाँ। तो हमार तो है ही हो। हम माहिर ही, तुम नैहरे, नैहरे। तब का करी? जब तुम नैहरे में रह रहे हैं, तो का करता भाई, माई बाबू शादी करी ना? कई दिन नहीं, नहीं, फिर जिंदगी भर बैठाया था। हाँ, तो जिंदगी भर वहीं बैठाए रहते। तोरे पता ना काहे दिमाग ऐसा रहता कि बतिया बतिया में तो झगड़ा हो जात बाटे। तो ऐसे बतिया हम कचान है घर से। कचान है? हाँ, अब की जल्द तो आइबे ना जल्दी। रहे। तब लई ना जावे। जाबो कैसन? लई ना जावे, यहीं रहो। तो खाली कहो कि बलाय खुसरा लगी। हाँ, तो अब बता दी भले। अब भले बता दी, हमें पता रहा। कबो जैसे खुशी वाली बात करो, प्यार वाली बात हो, तैसे बीच में अड़ंगा अड़ाई दिए, तुरंत झगड़ा शुरू हो जाए। 3-4 महीने के रह ले तब आई। अरे जाए तब तो भले तू बता दियो, हम जान तो गए ना, अब लई ना जावे। अब तर त्योहारी लेके जाबो काहे ना? जाए भाड़ में। तोरा फुसला लेके चली जात तुमका ना। अरे फुसला लेके जाबो, फुसला वाले में कि हम ना हुई। ना लेके जाओ तो बाबू बुलाए लिए भाई, नहीं भैया बुलाए लिए भाई और चली जावे। तो चली जाओ, तो वहीं रहो लेके। हाँ, तो रह लेबा अकेले। हाँ, रह लियो। हाँ, फिर आए ना हमरे घरे घूम के। कौनो दिक्कत ना है। कबो भी सोचो सुकून से दुई बात बढ़िया बतवाई लियो तो इनका ही रोज तड़तड़ाका शुरू होइ जात है। कचाई गए जीव, सही बताई थे एकदम। नींद लागत है। रतिया भर पहरा दी हुआ ना। सही में। रतिया भर जगवाही की हुआ ना। दिन भर सो तोहार पेट ना भरे, रात भर सो तो तोहार पेट ना भरे। तू एकदम कुंभकर्ण के महतारी बन गई हमें लागत है। ला मेहंदी लगा ली जाए कि नहीं रे? या हाथ में लगाए, हाथ में लगाए ली। ना जाए देबे। तोरे कहे ना जाए देबे? हमरे कहे। डराई जन का? डरात ना हो ना, तो मुँह फोड़ दे मार के तोहर बही हमारी। मुँह फोड़ दी, हमारा मुँह फोड़े वाला। हाँ। कब्जा खत्म। हाँ। ना तू हमसे कम ही ना, हाथी का होइन जाती बता दी कब्जा खत्म। कौन कब्जा खत्म हो गया हम? कितना तो कमाई हम खाई लिया ना। कौने बार हाथी खत्म हो गया? हाँ, तुमसे तो पता रहे हमें। पता रहे हो? हाँ। आपस शरीर देख ले, हमार शरीर देख ले। देखे ना। ई कौने फोन हो रे अब की? अरे, जो कोई। उठावे ना चाहिए का फोन होई। हाँ, का उठा रे दादा, तो कह दिया कि जा 3-4 महीना रह जाना, तो फोन उठाइबे नहीं करबो। ना उठावे ना है। मेरे बाबू फोन की ना उठा बट रे। अच्छा, ना गुस्सा आवी। उठा ले फोन। हेलो। हाँ। हाँ, हाँ, भैंस बियानी। तब काहे तोहरे पड़वा थामी हम? अरे गुस्सा ना है, झगड़ा तो बहिनी करत बाटी, जही जनी, सरियर का। सरियर का जबने से धार्मिक कर बतिया बता दी, हाँ। सुनत हो, सुनत हो, सुनत हो, देखो ये, ये देखो ये। सुनत हो। ये इनके हुए चौंचिया वाला आदत। अब देखो भैया, सुनो, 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 बात सुनो पहले। समय पइबे तो अइबे, नहीं कोनो गारंटी ना है कि हम त्योहारी का ही पंचमी का ही। ठीक है, ना याद रखे रहो। हाँ, समझ लियो पहले। चलो, खाली खोज दीजिए बने, मैं इनसे। हाँ। आप सुंदर लागत हैं। हाँ, ठीक है। पोंछ दी। अब परी भाग दे, ठीक है? तैयार करे, चलो। हाँ, हम देखा जाई। ठीक है, रखो। और हाय ना सबसे। क्रीम लगा दी। फुसलाओ ना, हम जाब ना है, ठीक है? हम जाए थे, नहाए, हाथ गोड़ धोए। अरे, इतना नीक ना लगता, हटाओ। ठीक है? परंतु जो मिलगा तुम करो। कहाँ जात हो? जा, जा, मैं कहाँ, जहाँ जाओ।